ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, का करत ही बड़की जिज्जी? अरे बनाए खाए नाई भई अबही। अरे ललका बड़की जिज्जी घर में का बनावत ही, बोलत नाई। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे का हुआ दखिनहा, का गोहरावत ही? आवा ई, अउतिउ नाई घरा में। अरे ललका दखिनहा, तोहरे दूनो जनी गोहरावत रही हम्मे का? हाँ बड़की जिज्जी, हमरे दूनो जनी बहरवा से कब से गोहराइत है। अरे ललका, ये सूती रहन, बहरवा से गोहरावत तो अवजिया कम आवत है। आओ बैठो दूनो जनी, काहे खड़ी है? बैठाओ ना बड़की जिज्जी हमरन के, चलबो नहीं बजरिया, कहे रही बिहान चलब। अरे हाँ ललका दखिनहा, ओका तो हमें होशिये है बजरिया चले के, लेकिन घरा हमरे केहू नाई है। अब बूढ़ा हमरे आ जाती तब चलित। बड़की जिज्जी, बूढ़ा तोहरे कहाँ गई? अरे दखिनहा, बूढ़ा हमरे गई रही गन्ना छिले, अबही लौटी नाई, अउते होइहैं। तब बड़की जिज्जी खाना वाना बनाए भई? अरे ललका, सुबेरे में बनाए रहन चाय और रोटी सब्जी, तब उहे खाएन पियन है। अब दुपहरे के फिर दाल भात कुल बनाई। जनते ही बूढ़ा के हमरे भात नाई खाए खाए। काहे नाई भतवा खाती बड़की जिज्जी? अरे दखिनहा, ठंडिया में जो खाई लियत ही भतवा बूढ़ा हमरे तो सांस फूले लागत है उनके। सुगरवो है, भतवा खाई लियत ही तो बढ़ी जात है। तब बड़की जिज्जी भतवा नाई खाती, चहिया कैसे पी लियत ही, सुगर है? अरे दखिनहा, चहियो नाई पियत ही। उ तो चहिया बिना हमरे नाई चलत है, एक लोटा चाय हमें चाही। जाओ बड़की जिज्जी, एक लोटा चाय कैसे पी लियत हो तू? जाओ ललका, एक्कै लोटा में परी है तू, हमें दिनम बना के दिए चार छह दाई तो चार छह लोटा पी लिया। नाई बड़की जिज्जी, हमरे तो एमियर नाई करीत है, हमरे सुबेरे चहिए नाई बनाई। हमरन के संझा के चना भी उठत है, सुबेरे उहे सबके दे दिया जात है। का करी दखिनहा, हमहू सोचित है ना चहिया पी, लेकिन चहिया जुनिया जब होत है तो जियरा नाई मानत है। ए मोटकी, मोटकी रे, ए भैंसिया, कहाँ बैठी है? अरे बड़की जिज्जी, लागत है बूढ़ा तोहरे आई गई बहरवा, गोहरावत थी। आवे दियो ललका, गेड़ ओड़ लिए होइहैं, अब बधई के अइबे करिहैं। अरे कहाँ है रे हथिया? अरे का हुआ अम्मा, का गोहरावत हियो? ये घर ही बैठ के पंचायत छाटियो, एको कमो बूत देखात है? दिन भर ये गद्दा लगाई लियो, घर ही बैठो, चार जनी बटुआ लियो, दिन भर पंचायत छाटो, और तुम्हें काव करही खाए? काव करी बूढ़ा, कौन काम परा है? ये घर ही बैठी है, भैंसियन का कोदाई देखियो है, लाओ दाना खरी चलाई दिए, हौदी नादा कुल फोरे डारत ही। और खेते तक नाई देखाई परी है कि चली गेड़ पाती उठाए लाई, अकेल कैसे लइके आई, अच्छी ले गई ही। ये घर ही दुल्हनिया बनी बैठी रहा, तब लाग दिया, तब खायो। ढेर चिल्लाओ ना बूढ़ा, अबही तक कमाए तो रहा, धान काटो, पीटो, ओसावो, धरो। ये काटत पीटत हाथ गोड़ को देखे लायक नाई रहि गा है। तू धान काटत पीटत रही तो का हम बैठी रहत रहन? हम नाई संघरिया चलत रहन तोहरे? तो बूढ़ा तू जाओ सिवाने सिवाने गन्ना छिलो, हम सिवाने सिवाने गन्ना नाई छिल पाई। छिल नाई पाइबो तो का तू गेड़वा उठावे लायक नाई हो कि चली गेड़वा उठाए लाई? पहले अम्मा दियो 5000 रुपया, हम जाई थे बाजारे। का कहत हियो? 5000 रुपया लेबू, बाजारे जाबू, तो का करबू 5000 रुपया तू? हमें लावे क मेकअप का सामान। ये का होत है मेकअप का सामान? अरे बूढ़ा, मेकअप नाई, मेकअप का सामान। चाहे जौन लिए खो तुम्हें, जहाँ धरे हो 5000 जाओ ले लियो, हमरे नाई है 5000 रुपया। रोज तुम्हें बजरिया करे तो चाही कौनो ना कौनो बहाना से। और यही दुई मिली सब तैयार रहत ही, रोज पहुँची रहत ही, बड़की जिज्जी चलबो नाई बजरिया। हमरे अपने नाई आए हैं अम्मा, बड़की जिज्जी कहे रही जब जाए तो हमहू बोलाइ लियो, तब हमरे आए हैं कि चली बोलाइ ली बड़की जिज्जी का। काहे नाई कहिए मोटको भैंसियो कि हमहू बोलाइ लियो, अपने मन कही जहाँ मन कही तहाँ चल दी हैं। कहाँ जाई थे बूढ़ा, कहाँ जाई थे अपने मन का? बिना पूछे तोहरे हम कहाँ जाई थे? कहिया हम गए ना बिना तुमसे पूछे? कहिया बताई, लिख के नाई धरे हैं कि दिखाई दी यही तारीख के गए रही। काहे नाई लिख के धरे हो? कुल बतिया लिख के धरे रहती जबनिया पे, ओका नाई लिख के धरे हो? अच्छा ठीक है, तो बिना पूछे हमसे नाई जाती हूँ, तो हम कही थे नाई जाए खाए, ना जाओ आज। काहे नाई जा बूढ़ा? हमरे एको क्रीम काजर नाई, हम काव लगाई बोगाई? वैसे इतना सुंदर हो, तुम्हें क्रीम काजर लगावे कौन जरूरी है? बताओ थी मोटका इतना सुंदर है कि होइए नाई है। बाती में ना बझाओ बूढ़ा, लाओ 5000 रुपया दियो हमें। जहाँ धरे हो तहाँ ले लियो भाई, हम नाई धरे हन कहीं थक जाई। अब बाजारे जाओ चाहे बस्ती बनारस जाओ, ऐसे हमें नाई मतलब है, हमरे पैसा नाई है तो हम नाई दे पाई। ठीक है बूढ़ा, तोहरे नाई है तू ना दियो, हम जाई था। चलो हो ललका दखिनहा चली। जाओ जाओ मोटको, जाओ अपने मन के तू ही घूमो। अब ये देख लियो भैया बहिनी लोग, बूढ़ा बोला तो बूढ़ा के बेजा है। इतना शौक से बेटवन के बियाह गवन करो कि पतुआ आ जाई घर में, एक ठू फुर्सत मिल जाई काम करे से, और ऐसन मिल जात ही कि कई कई देख परत होन है। अब ये हमरा ही देख लियो, गए रहन अकेले गन्ना छिले, नाई कहीं है चली गेड़वे उठाए लाई, बैठी रही, हमें गोरत रही कि घरे आ जाए, बस हम चल दिए। पहुँचन घरे हम, बस अपना निकल गई बाजारे। अब गई है, अब बिना संझा करे लौटी नाई, तो उन्हें हमें खाना बनावे पड़े संझा के। आज कुछ ना खाना पानी बनाए हम, अइहाँ मोटको भैंसियो तो बनई है। अब जाई था, दुई पूरी गेड़ लाए हम, लगाई दिए बुढ़ऊ खींच दिए, हो जाए भैंसियन का चलावे। अरे बड़की जिज्जी, ये दुकानिया तो केउ देखाते नाई है। अरे यही कहूँ होइहैं ललका, कहाँ चला जाइहैं दुकान छोड़ कर। अरे हे बहिनी, ये दुकानिया केउ है नाई, कहाँ चला गई? हम है ना आंटी जी, क्या लेना है आप लोगों को? अरे बहिनी, इतना बड़ा दुकान है, तू का बेच पावत होबो? तू है बैठा गए हैं दुकानिया पर, अपना कहाँ गए? सामान में ना जान पावत होबो, का किए मांगत है। अरे आंटी जी, आप लोगों को क्या लेना है, आप लोग बताइए ना। जाओ बड़की जिज्जी, कौने दुकान पे चला आवा गए हमरे सब। हाँ बड़की जिज्जी, इतना बड़ा दुकान है, ये बिटिया एक ठो बैठा गए हैं बेचे करती। एकदम गंवार दिख रही हैं ये लोग, पता नहीं कहाँ से आ जाती हैं। हे बहिनी, बोलाओ ई, तोहरे पापा हुआ कि चाचा हुआ, दुकानिया पे के बैठा था? हमरे का जौन लिया था, जौन लिया और जाई, बहुत देर हुआ था। वो हमारे पापा हैं आंटी जी, लेकिन अभी 2 घंटे बाद आएंगे। तब चलो बड़की जिज्जी, हमरे सब ले लिया जाए दूसरे दुकानी पे हियाँ। अरे आंटी जी, आप लोग बोलिए तो, आप लोगों को क्या चाहिए? अरे बहिनी, हमरे के चाही क्रीम, पाउडर, लाली, नाखूनी, जौन कुल एक्के में रहत है। अच्छा, तो आप लोगों को मेकअप किट चाहिए? हाँ हाँ बहिनी, वो मेकअप किटे चाहिए है। हाँ, वही कुल रहत है एक्के में, क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक, नाखूनी। हाँ आंटी जी, हम समझ गए, समझ गए, हम दिखा रहे हैं आप लोगों को। हे बहिनी, बिटिया बड़ी होशियार है, हमरे सब जना जात रही काउ बेच पाई। तब का ललका, ये दुकानदार के बिटिया हुआ, इतना होशियार नाहीं रही तो कैसे दुकान चली? देखिए आंटी जी, आप लोग, इसमें सारा सामान है मेकअप का। अब भागो बहिनी, ये मेकअप का सामान हुआ है? एमा तो बुरुस उरुस कुल धरा है, जौने से चुना उना मारत हिन देवलिया वलिया में। जाओ बड़की जिज्जी, तुहू हायू। अबहीं तो मेकअप का सामान नाहीं देखे रही बड़की जिज्जी। मने ई चूना लगावे वाला बुरुस तुम्हें देखात है कि जौने से अखिया पलकिया लकिया कुल लगाई जात है, ललका पियर का हरियर का जौन कुल रहत है। आ जाओ ललका, हम कहियो खरीदबे नाहीं किहन तो हमें कौन पता ई कुल बुरुस का करे धरा है वहाँ। जाओ बड़की जिज्जी, वो बुरुसवा कुल लगावे के बाद सेट करे वाला, वो बुरुसवा से सेट कही जात है। अच्छा बहिनी बताओ, ई कुल कितने के बाय? 5000 रुपए का है आंटी जी। अरे भागो बहिनी, तू तो सोनो चानी फेल करे हो। अरे आंटी जी, ये सब सामान महंगा आता है। अरे बहिनी, महंगा आवत हमरहू जानित है, लेकिन और कुछ कम बेसी लगाई लो, दई दियो। नहीं आंटी जी, 1 रुपया भी कम नहीं लगेगा इसमें। अब भागो बड़की जिज्जी, इतना महंगा के लेई? चलो घर ही, नहीं गउँवा में आवत है बिसतिया, क्रीम पाउडर लइ लिया जाई वैसे। सही कहत हो तू ललका, एका कुल लगाहू के ढंग नाहीं है हमरे। का करब लइके हम इतना महंग? इतना महंग तू लगाए हो बहिनी, तोहार पापा होते तो इतना महंगा नाहीं देते। नहीं आंटी जी, ऐसी कोई बात नहीं है, पापा होते तो वो भी उतना ही बताते दाम। चलो बड़की जिज्जी, 5000 के लेबू, उतने महिया कितना क्रीम पाउडर नाखूनी कुल मिल जाई। चलो ललका दखिनहा, चलो चौराहा पे चला जाई, वो बिसाती हुए कौनो तो वही से खरीद लेई। हाँ चलो बड़की जिज्जी, वह तो 5-5 रुपए कहिया नाखुनिया खुनिया मिल जात है। अरे आंटी जी, वो लोग ओरिजिनल नहीं रखते हैं, लोकल रखते हैं सब। का करे क बहिनी ओरिजिनल और लोकल, लगउही से मतलब है हमरन के। चलो जिज्जी चलो, बहुत देर हुआ था, बूढ़ा हमरे अगोरते होइहैं कि कितना देर होइ गया, नाहीं लौटी है भाई। है धइ लो बहिनी सामान आपन। ठीक है आंटी जी, आप लोग जाइए, हम रख लेते हैं। पता नहीं कहाँ से आ जाती हैं गंवार, सब दिमाग खराब करके रख देती हैं।